ओका कान्हे पे लाद के लेके चला। अरे अगर न ले जाए क हो तो हमार साइकिल खड़ी कइ द्या, हम दूसर प्रत्याशी यही है, नहीं, नहीं। साइकिल लेके जाए। हम लाई चलत है, लाई चलत है। हाँ, ले चला। अरे ससुर। ए कक्का, आराम से उठा, कतौ गड़बड़ाए न कुछ हमें। अच्छा ठीक बा। हाँ। बढ़िया से, बढ़िया से कक्का। अरे राम, उठिन का। ए कक्का। हाँ। वाह रे कक्का, वाह। अरे ससुर, बुढ़ाई आइ गई बा। कक्का चला आगे, आगे। प्रधान एम सरवा चाहे जवन करे के परत हो, बता। हेलो, हाँ सार, नमस्कार, नमस्कार। हाँ, त ई कहत रहे का बा, सीटिये क्लियर भई कि नाहीं? अबे नाहीं भई। अरे त भाई कब ले होए? अच्छा, अइसन बा, जब होइ जाए त हमरे लगे फोन करिहे आप, ना? ठीक साहब, ठीक बा। बुढ़िया से कहे आलू कौरे के, भाई समय चीज है, थोड़ा मन कहत खाए त कहे कौरे त कहत हला, लइ जा अपने का छोला छाला। अब चली हम छोल ओल के देई तब वो हमें आलू कौर के देइहैं। का करबा भाई, आजकल त मेहरारू के सरकार बहुत है, उन्होंने चलत बा। हम कहे भगत दादा जय राम। जय राम, जय राम बचइये। अरे हम कहे सामने चुनाव बा, मुर्गा मछरी खियउबा राजू का आलू खियाए काम चले? राजू, अबे सीट क्लियर ही नाहीं भे बा, और चली हम भाई मुर्गा और मछरी खियाए, दारू पियाई सबके, तब ठीक बा? अरे, बात तो आवता। सीटे से कवन मतलब, जब प्रधानी लड़तई है, तब वो सीट लखबा के पहिले से खाला पियाला शुरू किहे अरे रहबा। भाई, तो होबे करी, बताओ, किथे बिन तू आई है? हाँ, भगत काका, एक काम रहा तोहसे रच के। अब भाई, कौन काम रहा, बताओ, गोड़े से हम खड़े बाटी। कहत रहे न, 1000 रुपये चाहे। का, कौनो बहुत जरूरी काम रहा का? असल बात उ है, हमरे छोटके लड़कवा के बर्थडे है, तो मलकिन कहे लागिन कि बर्थडे मनाई देता। तो भाई, तो देखा, जितना चादर रहा, इतना ही गोड़ फैलाए के चाहे। ए कक्का, देखा, देख होई देन, हम जाए दूसरे प्रत्याशी के लगे, उनसे ले लेई। नाहीं, नाहीं, देत है, नहीं, कारा गुस्सा था। देखा था। 1000 चाहे 2000? नाहीं, 1000। अच्छा, 1000। देखा था, सब ले ले टहरत है, नहीं तो हम कहे, भाई, कक्का बहुत ईमानदार मनई है, अब के नहीं प्रधानी जिताई जाए। ए, नाहीं, फुल सपोर्ट रहा हो, और चाहे त लइ जाए, जाना। देखा, दूसरे प्रत्याशी ले जिन जाए, हम बाटी तब। हम कहे, कक्का हो, हाँ। तो संझवक चला आया जाना, खाना पीने खाए के तब आया। साइकिल व्यवस्था का? नाहीं, वही चार छह जने रही है, मेरे सढ़ुआइन रही है, सरहज बस, और उसके बाद ना। हाँ, चला आइब हो, कौनो बात ना, चला आइब, जरूर आइब। अच्छा, चल, सही हाँ, हाँ, चला, चला, ठीक बा, आइब। ए ससुरे, पहुँचो आ रहे हैं भाई, का करबा, प्रधानी लड़े के बा भाई, देख ले पर बैठे रे भाई, दे रहा तबे तो ठीक ले, एक काम करी, चली दे दे बुढ़िए के अपने कौरे। अरे, ई कौन सड़किया पोला रहा बा? अरे, ई तो लुटौना है, ये लुटौना, लुटौना। एक बात सुन लिया, चाहे जे होया, अगर हमरे जेब में से पैसे निकरबा ना, तो हम तुरंत ही 100 नंबरवा बुलाउब। अरे बाप रे, तो ससुरवा पिए बाटे। अरे हम भगत ही रे। एक बात सुना, चाहे भगत हो चाहे हगत हो, हम पिए हैं तो अपने पैसे के पिए हैं, तोरे पैसे के ना पिए हैं, समझा? एक काम कर, घरे चला जाने, ए ससुर पी के उल्टा है, ठीक लागत है? के आया तू, बतावा। अरे ससुर, भगत अही, भगत। भगत? भगत कक्का, नमस्ते। का दे भगत कक्का, हमका ले चलता, घरे पहुँचाए देता, जाना। ऐसन बात, तोका घरे पहुँचाए दे, तोर साइकिलिया? ए भगत कक्का, एक बात सुन ला, अगर प्रधानी जीते को और प्रधानी लड़ाई को, हमार साइकिल अपने कान्हे पे लाद के ले चला, हमरे घरे पहुँचावा। अरे ससुर, लइने जाए पाइबे तैं? ए भगत कक्का, अगर हम ले जाए पाए होए ते बहराए जाए ते। अच्छा, ऐसन चलत है हम। सरवा प्रधान हम चाहे जवन कराए लिए जा ससुरे। का कहे भगत? अरे, अरे। का रे, तैं तो संझवा क दावत कहे रहे। दावत ना बाबा जी, घंटा लेबा। हमका दावत, तू प्रधानी लड़त है, तोका घम्मा और मुर्गा के लेग पीस, राइट पीस। अब जनता गेहुआ दवाई तो वोट पउबा कक्का। हाँ, तू है कहत है भाई, प्रधानी मतलब चाहे जवन कराए ले ससुरे। चल, चल, चल। ए कक्का, पहले खड़ा हो, खड़ा हो। का भा? हमार साइकिल जवन बा ना, हाँ। थक गई बाटे, भुईं न जाए, सड़क पे न चले। का रे, साइकिलियो थकत है? अब एका कक्का कान्हे पे लाद के लेके चला। अब अगर न ले जाए को तो हमार साइकिल खड़ी कइ दे, हम दूसर प्रत्याशी यही है, नहीं, नहीं। साइकिल लेके जाए। हम लाई चलत है, लाई चलत है। हाँ, ले चला। ए, ससुर। ए, कक्का, आराम से उठा, कतौ गड़बड़ाए न कुछ हमें। अच्छा, ठीक बा। बढ़िया से, बढ़िया से कक्का। काम हो फिर का। ए कक्का। हाँ। वाह रे कक्का, वाह। अरे ससुर, बुढ़ाई आइ गई बा। कक्का चला आगे, आगे। प्रधानी सरवा चाहे जवन करे के परत हो, बतावा, साइकिल हमें ढोवे के परत है। का बताई? ए कक्का, एक बात सुना, पहले बात सुना कक्का। का है रे? देखा, आराम आराम से साइकिल लेके चला, हमरे साइकिल में हचका ना लागे पावे। अरे ससुर, जब कन्हवा पे लादे, कहाँ से हचका लागे? हाँ, आराम आराम से ले चला। हाँ भाई। का दे कक्का? 100 रुपये ले बाटा। चल, चल, घरा दे दिए, चल। हाँ? चल, घरे दे। अच्छा, ठीक बा।